जा गइली हो। ए बूढ़ी, अरे आवा हो, घुस जा रजाई में। दुनो लोग ठंडी में मजा करी जाई हो, पहुल जा आराम से। अरे बहुत तेज ठंडी लागत हो। अरे, हम जाइत है बाहर, झाड़ू मार ले तनी के तो तनी देखे रहे, ठंडी के समय है, तनी ठीक से रहू, नहीं बटू जा। ठीक है। तनी कम्बल उम्बल ओढ़ लिया, नहीं बटू जाबू ना, तो बकरी तो चिल्लात हउ, म्याँ म्याँ करत हउ। हाँ, वही कम्बल ओढ़ ली। हाँ, कम्बल ओढ़ लिया जाए के, हम आइत है। ठीक है, जल्दी आया। हाँ। राम रे राम, ठंडी के महीना आवल बा हो। से कहत रहली ह बूढ़ी, कहीं जइह मत, यही जा रहिया, थोड़ा पहुड़े में आराम होई। ठंडी लागत, ये सारा अच्छा हम पहुड़े जात होई, लेट जाई तब मजा आई हमरा के। बड़ा ठंडी लागत हो। अरे जवान लोग, तू लोग रजाई में रहिया, ठंडी में मत निकलिया, बहुते ठंडी लागत हो। तोहरा के एक बात बता देतानी, सुन लीह। ठंडी के मौसम में बिना मेहरारू के न रहिया, नहीं ठंडी नहीं छोड़ेला भैया। यही से कहतानी ठंडी के मौसम में चैनल सब्सक्राइब करिहा और बेल आइकन के दबा के लाइक कर दिहा। तब तक देखी ई बुढ़वा के कमाल का करत आई। ठंडी के मौसम में ज्यादा देखत रहा तू लोग। अरे राम, बहुते ठंडी लागत हो। बहुते ठंडी लागत, ऐसन ठंडी में तो ई लागत बुढ़वा सेल जाई, बची ना हो। अरे हमार बेटौनो नइखे देखात, कहूँ गइल बा हो। अरे औते होई, कहीं घूमत होई लौंडियन, ये इतना ठंडी लागत। ए बूढ़ी, बूढ़ी देखाते नइखे, कहाँ गइल बाटी हो? इतना ठंडी में बूढ़ी कहाँ गइल बाड़ी हो? लागत हमार बूढ़ी आ गइली हो। ए बूढ़ी, अरे आवा हो, घुस जा रजाई में। दुनो लोग ठंडी में मजा करी जाई हो, पहुल जा आराम से। अरे बहुत तेज ठंडी लागत हो। ए बूढ़ी, कहाँ रहलू हो? इतनी देर से ठंडी लागत रहेला हो मोरा। अरे सूत जा आराम से, ठंडी लागत हो। ओ, ए बूढ़ी, तू इतना जवान कैसे हो गइलू हो? तोरा शरीर इतना भारी लागत हो। बूढ़ी, कुछ बोलबू कि ना हो? आराम से सुतल जाई। अरे बताओ रे, ई छोकरवा कहाँ घूमत, देखात नइखे इधर। अरे ए बूढ़ी, कुछ बोलत नइखे काहे? अरे ए बूढ़ी, अब थोड़ा गर्माहट आवत हो शरीर में, बहुत तेज अरे, पानी दे रहा। हमरा को। ए बुढ़ऊ, अरे, ई का होता है रे? अरे बे, ए बचवा, तू कहाँ रहला हो? चल बैठ। ई का होता है? अरे हे, के हो? अरे हम समझ ली हो, हमरे बूढ़ी आई। अरे बूढ़ी है? कहाँ पतोहिया? आए तू बोल नहीं पाए रे, पतोहिया हंस तो। हैं? अरे हमारे धंधा पकड़ के हाथ है चलिन, हम जानी तू ही ना। हाँ। अरे हुआँ लबरिया कहाँ चले जाता? बहन ये अरे हमके नहीं के मालूम रहा हो के हो। ऐसा करो, हमका जौन है। अरे तो पतोहिया है तो बूढ़ी भाई। अरे बचाओ, हमरा के नहीं के मालूम रहल, हम सोचली हम बूढ़ी हुआ है। अरे हम ना जानत रहली हाँ, ई के हो। हम झाड़ू मारत रही। बोल निकल तू हुआँ, बूढ़ी है तू, हैं? बोल नहीं जाए तू हुआँ। अरे हे बचावा, ओकरा के काहे मारत आला, ओकरा के कौनो कसूर नहीं के। हाँ, कौनो कसूर नहीं है। बिस्तर में बहुत मजा लूट ले थे। अरे हे बचावा, हमके नहीं के। अरे इतना ठंडी पड़त है, ई ठंडी में कुछ समझ में नहीं के आवे लगी के हो बूढ़ी के जवान हो बचावा। हाँ, तो यही बुढ़ापे में तो है, बुढ़ापे में है, बुढ़िया। पतोहिया पहले हाथ चपका ले। अरे हे, ऐसन बात ना बोला हो, हमके नइखे मालूम रहल हो के हई, हम समझ ली हमार बूढ़ी झाड़ू लगावता हो। झाड़ू लगावता, देखे चपका ले, हम लूट ले, हाँ। भाई झगड़ाऊ, मारे की हमार जिंदगी बराबर। अरे तू तो गोरा के बोले के रहल है ना, तू तो बोलबे ना कैलू। ए बुढ़ऊ, आज बाप तोरे छुला तो हम दांत तू दब जान लिया। अरे हमके नइखे मालूम रहल हो कि ई बहुरिया हो बैठी हो, हम नाते के पकड़ते नहीं हो। एका पता नहीं, बुढ़ौना के लगे जाके चुपक के जा आराम से। ए, ई बड़ा, तोरा के पता ना चलल हो कि ई बुढ़ऊ ना पहुड़ल बा कि जवन का पहुड़ल बा हो। क्या गड़ाऊ, हम जानी कि वही तोहार बेटवा यही, हम पहुड़ गइन हम का, ठंडी के मौसम है। अरे यार, ठंडी के मौसम है। खेते बारी से आए हुए। चपा चपा है, दूरे, आज दूरे रहे हमारे यहाँ आए के तो। ए बचवा, ये समझ ले, माना ला तो लड़ा जा बाबे, समझ ला कि ना हो तू? का मारबा हमका तू? ए, बोल ले, हमरा के नइखे मालूम रहल हो कि के है, तबे तो पहुड़ गइली हो। अब तो बुढ़ऊ कहबे करिए। आज तो चपका ही रहा था, अपने बुढ़िया के लाग चपका था। अरे, हमरा के पता ना चलल कि बूढ़ी कहाँ बाटे रे, उ घूमत है इधर उधर छक्का नियन। छक्का नियन घूमत रहा है। ए, बुढ़ऊ। पहले बुढ़िया के बुला के बैठा ले, ओकर सोवा कराइए तू। अरे, हम जाता नहीं अबे अपने बूढ़ी के ढूंढ के लिया आवता नहीं। तोहरा दोनों के ना गाँव पे डंडा लगवाई नहीं ना कि हमारे भी हाँ, जा, जा, जा। नहीं के, समझला कि ना हो? जा तू हियाँ लबल लबल ना कर, जा। समझला, चला, जा, निकला इधर से। चल हियाँ से निकल। गाल टेढ़ करे हियाँ चलावा बुढ़वा। ऐसा ऐसा लड़का पैदा हो जाले साले बुढ़वा के अदर बता, यही के चक्कर में मार जाला साला। हम जानी कि तू खेते से आए के पहुड़े हा। हाँ, पहुड़े हन। आओ, चपक लिया। आओ, हमें झोला आए के ठंडी में। हम थोड़ा जाना है कि बुढ़ऊ पहुड़े हैं। वो पहुड़े हैं। देखात नहीं हो, बुढ़वा खलई जो है, लुचुर पुचुर होत रहत है। वही का बुढ़ऊ का खुद है, सोचे के चाही कि जवान यहाँ है। हाँ, जवान यहाँ है। पकड़ी, तू बुआ कौनी तना, अब बूढ़ा जौन है, चपकी यहाँ है। हैं? चपकी यहाँ है। और तू का जानी कहाँ राम तुम्हारी खटिया पर तो बुढ़ऊ पहुड़े रहे हैं। काम करा, लबर लबर हमसे ना करा। अब काम करी, काम करी। क्या काम? काम तो करत रहे। झाड़ू मारा भाई जगाड़े, बुढ़वन के आग लागे, बहराए, जवानी देखाई हमारे ऊपर। कौनो वह तना के ऊपर गत कराई है यही मा, है जन गाड़े, इनका माटी दिया है। सब कराई है। ए, सुना हो। ए बुढ़ऊ, तोहरे पीछे हमहू मार खावा है। अरे, हमरा के ना पता रहल ह कि ई बूढ़ी ह कि के ह, तू झाड़ू लगावत रहलू ह, हम पीछवा से पकड़ लेनी, हमरा के मालूम नहीं के चलल के ह होई। त जब तू चपकाए रहा है, पकड़ के खींचा है, तोहरा के कुछ बोले के रहल ह, लेकिन ना रे, बोलते ना रहलू। तोहर बेटवा है। अबे हम बूढ़ी से बता के आवत हनी। हाँ। ओके पजर भोका के ना, ये तो गड़िया फाड़ के चार डंडा भर यो करा के समझ लू कि ना हो। हमार गत करवा दिहा, आए के बुढ़ऊ। और ये काहे तोहार गत ना करेला का? रतिया में जालू ओकर अपन तो रतिया में गत ना करेला तोहार। ए बुढ़ऊ लड़ाऊ, अबहिन हम तुमका सही कह दिया हम। हाय झगड़ाऊ तोहार माटी दिए, यहाँ आए हैं, अबे फिर सुना, हमार बात सुना। हाँ, सुनावा। जौन होवे के रहल ह, हो गइल। हाँ। अरे, अब तो उ चल गइल बाहर खेत में काम करे, चला थोड़ी देर बैठ के बतियावल जाई दोनों जने। अच्छा, अब तो अरे, आवा, बैठल जाई। बैठा। चला, बुढ़ऊ, अब तो हमार इज्जत बर्बाद कइन दिया। बैठा। बैठा। तू गोड़न के बैठा, हम मूड़न के बैठा। हम गोड़न के ही बैठे ली, काहे कि हमरा के गोड़न के बैठे में बहुते मजा आवेला हो। बैठा। ऐजा गड़ाऊ देखे ना हम। देखत आनी हो, जैसे नाही हम कूद पाद के इधर रहते भाग लेबू, हमरा के पकड़ नहीं के पाई। अरे हम ओकर बाप हई, हमार वो बाप है, बोला। हाँ। सुना हो। हाँ, सुनावा बुढ़ऊ। हम का कहत हई? अरे हम बोलत हई कि ओकरा चक्कर में मत पड़ी है, तू हमरा संगे रहा कर। ये दिमाग खराब करा देता हूँ हमारा सारे का। बुढ़ऊ, फिर तो हियाँ आ गया, हैं? अरे हम ओकरा के समझावत रहेली। ए, का करे बात है? फिर से आगे, तो भवा हियाँ कहे बाबा आपको, हैं? हमें भी हो चक्कर पड़े इसका, सोच दे मैं। चक्कर पड़े, तू कहे बुढ़िया नहीं बतावे ना, का हुआ तो बुढ़िया आई? अरे हमार बूढ़ी कहेली कि ओकरा चक्कर में मत पड़ी, ह बहुते नागिन नागिन ह, उ तोहरा के काट लेई हो। बाप है कि तू निहार अचानक पतोहिया डोरा डाले। ए, ई का करत हवा हो, ई का करत हवा? तू यही काम ले लिया बुढ़ऊ। यही काम कर तू, हैं? ले लिया बुढ़ऊ, ले लिया है झगड़ाऊ तोहार माटी दिया। झगड़ाऊ, वही निकल ये से। अरे हे, हम ना निकाला।